का ज्यादा आवत है? का ज्यादा आवत है? ठोकर था, दाब दे मर। हाँ, बतावाला, कब्बे चली हैं, जाई देखी केतना उचारे हैं, उनका बताई त फिर देखी केतना उचारे हैं, ले जाई भैंस गोरू कब्बे चिल्लात यहाँ। का पतोहिया, केतना उचारे हैं? अबहीं तो अउते ही है। अबहीं आवत क्या है? हाँ। देखे तोका कब्बे, देखे 2 घंटा होइ गया तोका निकरे घरे से। हाँ, बतलात उतलात आवत क्या है? देखा गोरू भैंस केतना चिल्लात है हुआँ घरे। बतियाई तब का भा? बतियात आवत क्या, गोरू भैंस एतना चिल्लात है, तोका नाहीं देखात है? नाहीं देखात है। ज्यादा बोलो ना, नहीं तो चुचुरा धाई कैसे उठा के फेंकाबाई करा। ज्यादा जरभुताना है बुढ़ौना। हमहू के ज्यादा आवत है, समझा? का ज्यादा आवत है? का ज्यादा आवत है? ठोकर था, दाब दे मर जाबे। ते हमका मरबे? काहे रे? ते हमका मरबे आज। आज खाई खाई के मोटाई गई जाता है। ते खाई पी के आज मोटाई गई जाता है। आई, मार दाई। अरे मार दाई। अरे, अरे बाप रे, कौनो हाथ। अरे बचाओ रे। अरे मार दाई। मार दाई। अरे बाप रे। जब देखा तब तू हमरे पीछे पड़ा रहा था। अब तोहका हम मनईन बनाई देब। अरे, अरे कौनो हाँ, कौनो हाँ बचाई ले। अरे कौनो रे, हमका पकड़ के मार डाले। अरे, अरे बाप रे। अरे, अरे बाप रे, मार डाले। मरबई करब बुढ़ौना, जब देखे मोहारत कहूँ के था झक। अरे, ना। आज के बाद मनई बन भाग जाए ना, तो मार डाले। अरे बाप रे, कमर उमर तोड़ डाए। अरे बाप रे, लागत है टंगवा तोड़ डाए। अरे भैया रे, अरे कौनो अरे बचाई ले। आय, कमरिया तोड़ डाए। अरे बाप रे, इतना मारे, कौनो दिखानन तो नाही, नहीं तो बचौते न रे। बाप रे, कितना मार दे। आय, अरे हियाँ पिरात बा, हियाँ। आय, अरे बाप रे, अरे बाप रे, बहुत मारे, पूरा हड्डी उड्डी तोड़ डाए। अरे बाप रे, अरे। अरे, बाबू, का चला हो गया? नाई कही जात बा। अरे का बा बाबू, का बा, कहूँ गिर गया था? गिरे नाई, बहुत मारे। के मारे? वही तोहार मेहररुआ। मेहररुआ? हाँ। ऊ तोका काहे मारे? खाए गोल पलान आई, बहुत मारे। काहे बर, ई धोतिया पुछुआ छुआ खुल गया तो खोल ला, काहे बर मारे से? अरे घर है, वो पूछे कि कोई रो रो उचारे है। हाँ। कब्बे से घर से निकली जाए 13 घंटा से, तो देखा था यहाँ आई के तनी के एक मुट्ठी उचारन रही ही। ते हूँ गोर नहीं उचारे रही? नहीं। ते पूछे गे रहा? पूछे, तुरंत से मारे लग लाते घुसा। मारे बा? हाँ। चला, अबहीं, अबहीं हमसे चला ना। अरे, आराम से चला, बताई। हाँ। चला, पूछी आवा। ए, का भा? बाबू काहे मारे थे? हम काहे मारे? पहले उन्हीं से पूछा। कहा था रे, बाबू काहे मारे थे? हम कुछ नाई करे, हम आए का एक पतोहिया घास उचारे यहाँ। हाँ। वो भी हमका मारे ही लागल। 12 दाई पूछत है, और हाथ पकड़ के हमसे खींचत है। तोहार हाथ पकड़ खींचत है? हाँ। न हम ऐसे नाई करे बेटवा, हम हाथ पकड़ के नाई खींचे। चुप रह बउराहू, नहीं तो फिर मारब अभी। अरे, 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 तोहार हाथ पकड़े से सही से बताऊ। हाँ, पकड़े से तो। का बाबू, हाथ पकड़ा है इनका? रामो राम, हम हाथ नहीं पकड़े बेटवा। बहुत झूठ बोलत है भाई, फिर लतियावे लाग। देख ले बेटवा, देख ले भाई, बहुत मारी हम काफी। अरे कैसे मारी? सही बताओ, हाथ पकड़न कि हाँ, सही कहा थे, कह दे बताई। बाबू सही बतावा, हाथवा पकड़े रहे का? नहीं, हम हाथ तो नहीं पकड़े रहे। ए बुढ़ा, चुप रह, बताई देत है। कहा त यहाँ हाथ पकड़े, और तू कहा था हाथ नहीं पकड़े। हाथ नहीं पकड़े, मारे लाग तू है तो पकड़े है हम। मेहररू, हथवा बाद जब मारे लो तब पकड़े होई ना, तू कहा थी हाथ पकड़े घेर रहा होत रहे। इन्हन की गलती है, काहे हाथ पकड़े हैं? इनकर फर्ज है हाथ पकड़े के। तब जब मारे हो तब पकड़े होई। काहे पकड़े हैं? पहले उनसे पूछा। अरे जब मारत जा, हम बाचब ना बुढ़ाई अपने गया है, से। दमरी भरक सहूर ना बेन करे। हाँ, तो जब आदमी मार खाए लगे, बची ना अपने खातिर, हाथ पकड़ी, गोड़ पकड़ी, जौने पकड़ में आ जाए, पकड़ लेबे करी भाई। तू चुप रह, बताई देत है। तू अब अपने बापे के बोलबा। हम चुप रही। बाबू, हाँ। अच्छा, एक काम करी। का? चल के गाँव में केहू से कही ना ठीक। कि हमार बाबू हमार हाथ पकड़े रहन। देखा, घरे के बात यह है बाबू, खतम करा। अब जी कहा हमार पतोह हमका खेते मारे है, अब कहा बे, अगर तू कहबा कि हमका मारे बा, इते सबसे कही कि हमार हाथ पकड़े रहन, तो ऐसो बेइज्जती बा, ऐसो बेइज्जती बा। तू अब कहो जी बता, चला हम लिया देब दवाई ववाई खा लिया, और तू उचार के जल्दी आवे, आज के बाद ना सुने चाहे बाबू मारी हूँ। मारब ते औरे, और मारब। काहे मरबी? काहे? हाँ। ऐसे इनके काम करे चाही? अरे तो पता लगी का कहिहैं? तो समझाए तो दिहे ना, अब के बाद तोर हाथ ना पकड़ी, आज के बाद तहूँ ना हाथ उठाए। ठीक से समझाए देना, यहू लतिया एक दिन। अच्छा, अब समझा देते हैं, लेकिन एक चीज, अब जौन चारे पुचारे लेके चल घरे, छोड़ जाए दे। आई केहू से कहू ना कि हमार बुढ़वा हमार हाथ पकड़े रहा, ठीक है? हाँ, ये अपने घरे के बात, यानी तो गाँव में कितने बेइज्जती होई, तू ना कहे बाबू, चल ना कहब केहू के, चल पहले कायदे समझाऊ दे है। ठीक है, नहीं, अब केरी आऊ और गिराए कचरा। उचार उचार के लेके आओ हर जल्दी यार। बाबू, हाँ। एक काम करा, चला तू धीरे धीरे घरे, देखी कितना उपारे हम लिया के हरियर उरियर आवत ही, और नहीं तो भाई जल्दी आई ना, हमें कल आई का तो तू चला, हम आवत ही तो दवाई वाई लियाई थी। तोका कुछ समझ में आवे चाही, हाँ, कि माई बाप है, तोका ई प्रकार से बाबू मारे चाही, माई बाप है। जेकर जैसे चाल रही वैसे मार खाई। काहे? का उनकर चाल गड़बड़ हुआ? का तू हियाँ रहा का? का देखत रहा का? हाँ, का करें बताओ? या हियाँ पकड़त है। हाँ। हाथ लगावत है। हाँ। हियाँ हाथ लगावत है, हियाँ हाथ लगावत है, हियाँ हाथ लगावत है। इगा अंधवादी ना हटे, हियाँ देखत है, लुगा पकड़ पकड़ खींचत है, पकड़त है। चला ठीक है, हाथ लगाए यहाँ तो, लेकिन अब यही है कि बात अब केहू से कहूँ जी, उनका उचारा, उचारा, और नहीं तो अब चला घरे, बात मानी चल फरियो चरी, लेकिन ये बात केहू से कहूँ ना, ठीक है? ठीक। ना? ठीक। हाँ, घरे के बात या, चल आओ, चल, छोड़ा जा गाड़ी पर, चल, चल आओ घरे, चल। चल भाग, चल।